बढ़िया तो महकत बाटे। कहूँ जो ललकी झिनकी आइ गई ना, तो कहिहैं ला यही में से दुइ ठो पूड़ी दइ दियो दीदी, खाइ लेई। तो हमेशा जरी रहत हैं खाए बिना। भतार काटो लोग, आपन कौनो चीज बहरे नाहीं होत, और दूसरे के देख लिहैं तो लटकी रहिहैं, लटकी रहिहैं। अरे बाप, ई तो 9 दिन के मोटकी भूखी रही। दुनिया के कुल केला, सेब, संतरा, मौसम्बी, अंगूर मंगवाए रही, चुकंदर उकंदर हमसे। और ई का देखी थन कि ई कुल खनो दाबत हईन ददई। और गुलाले के पापो हरदम तउआने रहत हैं। कब्बो कौनो चीज बनि जाई तो हमेशा जरे रहिहैं उहे कि लाओ खाई, लाओ खाई, लाओ खाई। कचुआई के धइ दियत हईन। हाय रे मोरी मइया, दादा रे दादा। अरे चुप रहो झिनका, चुप रहो। अरे बड़े जने, बड़की दीदी तो 9 दिन के भूखी रहीन और ई तो बैठी पूड़ी सब्जी कुल धमकत बाटिन रे दादा। पीछे खड़ी होई के खाली देखो ललका झिनका, बोलो ना कुछु। अब बताइब ललका झिनका भतार काटो लोगन का, रात के गइन वीडियो देखे, कहेन कि रुकी जाओ, रुकी जाओ, सीता जी के हरण होई जाए दियो, तो चलबे हमहू। भतार काटो लोग भाग आइन। हाँ, अरे झिनका, ई तो बड़की दीदी हमें तुहे गरियावत बाटिन। अरे ललका दीदी, चुप रहा, चुप रहा। देखा जात है कि बड़की दीदी देखो केतना झूठ बोलत हईन। कहत हईन हम 9 दिन के भूखी हई, 9 दिन के भूखी हई और कुछ नाहीं खाइत पीत। और हो देखो ललका दीदी, बैठी बड़की दीदी पूड़ी और पनीर, छोला भटूरा कुल धमकत बाटिन। अरे दादा, जल्दी जल्दी खाई लेई, नाहीं अब्बे कोनो अलंग से छगनुआ जो देखाई पड़ गे, और नाहीं तो कहूँ गुलाले के पापा देखाई पड़ गे, तो फलो फलूट ना लइहें, उहे कहिहें तू तो भूखी नाहीं हयू। अरे का करी बहिनी लोग, भूखी प्यासी रहो तो मारे भूख के पेटवा में चूहा लोटत है। हाँ, आज 4-5 दिन होइ गे हमें भूखी रहत, और गुलाले के पापा सेव, संतरा, अंगूर, केला कुल लइके आए हैं, मार के गांजे हैं, ओह कुल खाए लेई थन, तब्बो नाहीं भुखिया मिटत। तो हम कहें कि लाओ तनी कुट्टू के आटा के पूड़ी बनाए डारी। अरे झिनका, बड़की दीदी कुट्टू के पूड़ी बनाए बाटिन, देखत हयू अकेले अकेले कैसन दाबे हईन। हमरे सब होतेन तो सोचित बड़की दीदी पता नहीं का बनाए हईन, बड़की दीदी भूखी प्यासी हईन, ला दुई पूड़ी उनहू का दइ दी। भैया लोग देखत हो, कहत हईन भूखी प्यासी हन हम, हमसे काम वाम नाहीं सपरी। देख लियो कोनी मेरे भूखी प्यासी रहत हईन। तोने पर हमसे कहत रहेन कि का लायो है। भैया काकड़ ले आयन, गाजर ले आयन, चुकंदर ले आयन, और वो मंगवाए लिहिन है। का बोलत है मिठका, खजूर होत है, सेब ले आयन, अंगूर ले आयन, संतरा ले आयन, मौसम्बी ले आयन, जौन कुछ रहा कुल मंगवाए लिहिन। कहत हईन भूखी हईन भाई, 10 दिन हमें बोलेउ ना। बताओ, यहो कुल शुरू किहे हईन। अरे रामा, देवी दर्शन कैसे जाऊं रे, नदिया गम भरी रे। रामा, देवी दर्शन कैसे जाऊं हो, लड़िया ना लौट पड़ी हो। ए ललका दीदी, अब देखो मजा। अब छगनवा इनसे पूछी कि बड़की मम्मी तू भूखी नाहीं है, तो देखो ए मोटकनो का कहत हईन। अरे मोरी मइया, अब का करी? ई तो छगनवा आवत बाटे हमरे अगवा दादा। अरे बड़की मम्मी, तू तो 9 दिना के भूखी रहिउ। अरे मोरी माई, अब का बताई, एसे का बताई हम। अच्छा, अच्छा, अब हमरे याद आवा बड़की मम्मी, तू भुलाए गए होबू, तब्बे बैठी है खाए। हाँ, हाँ, छगन बेटवा सहिए कहो, हम भुलाइन गयन, हमरे सुधिए नाही रहा। एकर मतलब नवरातन चलत बाटे, आग लागे जरे जाए हमरे सुधि का, ना जानी कहाँ चला गए। अब का बताई हम। ओहो, लेकिन ये बड़के पापा, बड़की मम्मी, हमार मम्मी आए, ये सब का करत हईन हियाँ? कहाँ हईन छगनवा, कहाँ हईन ये सब? अरे बड़की मम्मी, अपने पिछवा देखो। हो अच्छा, गुलाले के पापा, ललका झिनका सब यहीं है हो। आग लागे जाए मोरी मइया, मोट देह के एक ठो इहो दिक्कत है कि चार मनई पिछवे लुकान रहत हैं तो जानी न पाओ। धमके रहो, धमके रहो, कम हुए तो एक आध बोरा और पिसान पिसाए लाई, खाए लियो फैलहरे तू। नाही, नाही गुलाले के पापा, ऐसा रहा ना, हमार मन कह दिहिस कि ला हम भूखी बाटी, तो तुहे खरती ज्यादा दिन होइगे, कुछ बनइबे उनइबे नाही किहन, 4-5 दिन बीत गए, तब कहेन ला पूड़ी बनाए देई, सब्जी खीर बनाए देई, बस हमरे धनवे नाही रहि गए, जरे जाए का जनी कहाँ सुधि चला गए हमार, बस हमहू खाए लागेन बैठ के। अरे बड़की दीदी, तब तो तोहार जान लियो बड़ा टूट गए, छूट गए अब। अब ई बताओ, सेव संतरा जूस जौन जौन तू कहिउ, कुल लाए दिहन, और तू कुल धमक दिहु, ओकरे बाद जौन है इहो धमक दिहु। फला वाला खात के तो याद रहा होए कि व्रत है, फला खात है। हमरे कुछ ध्याने नाही रहा। एक दाईं। नाही झिनका बहिनी, गुलाले के पापा कहत है तू केतना खात बाटू। हमें बड़ा दुख है एकर। अरे मोरी माई रे दादा। जाओ बड़े जने, तुमका अइसन नाही कहे का रहा बड़की दीदी का। बहुत गलत किहो तू बड़े जने, बहुत गलत किहो अइसन कहि के। बड़की दीदी के जीव पे जान लियो पाथर धइ दिहो। हाँ, ताना बोली मार दिहो, दिल उनके टूट गवा, फूट गवा, कुछ बचा नाही ओमा। बहुत गलत किहो तू बड़े जने, बहुत गलत किहो अइसन कहि के। बड़की दीदी के जीव पे जान लियो पाथर धइ दिहो। हाँ, ताना बोली मार दिहो, दिल उनके टूट गवा, फूट गवा, कुछ बचा नाही ओमा। अच्छा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गे, माफी माँगित हन ददई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है तब। भगवानो आज हमार इज्जत राख दीन, इहो जान ली हम। वाह रे हमार मगरमच्छ वाले आंसू, बड़े मौके पर काम आवत है। चलो फिर जो मौका आए तो फिर आयो। अरे बड़की दीदी, हम अइसन सत्यार बैठी रहेन तो कहेन लाओ चली बड़की दीदी के लगा। तनी जानत हयू बड़की दीदी, अइसन दिन चलत बाटे माता जी के, तो तनी कुछ भजन कीर्तन होई जाए, अपनो मना साफ रहे, पाक रहे दीदी। हाँ, हाँ, होई जाए झिनका भजन कीर्तन माता जी के तनी। बड़की मम्मी, जौन खनवा बचा है, हम खाए लेई? हाँ, हाँ, खाए लियो, जौन बचा है तौन खाए लियो, भीतरो से दुई पुड़ी लइ लियो और। हो मैया दे गई आवाज बगियन में, हो देवी दे गई आवाज बगियन में। अरे ओम लिया के छोकरे फुलवा लेके आजा बगियन में, मैया दे गई आवाज बगियन में। हो मैया दे गई आवाज बगियन में, हो देवी दे गई आवाज बगियन में। ललका बहिनी, झिनका बहिनी, एतना गाय लिया गे, अब चलो संझा होई गे, पूजा उजा करे के जून होई गे। चलो कई लीन जाए आरती वारती माता जी के लई लीन जाए। हाँ, हाँ, बड़की दीदी एकदम सही कहियो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।